यार, गजब, गजब, गजब। अरे गजब। गजब, गजब। ये क्या है? ये देखो। ए, ई का बा हो? ए, ए, रुका हो। हियाँ आवा। हियाँ आओ क्या? नहीं भाई, मारबे हमका तो। मारब ना, हियाँ आवा पहले तू। ले, यहू का लेके जा, देखा कितने दूर तू ले जा पावत है। ले, ले जा। सही में मारबे तो ना? नहीं, मारब ना, ले जा, देखे कितने दूर तू ले जा। ये सारी तो लेके जात है। हाँ। अरे, ई का बा हो? रुक, अच्छा। अरे, साले। मोबाइल तो दे दिया यार। यार, हमरो लइ गो, तोहरो लइ गो, का करी यार, हम सोची साला लंगड़ा है यार, उ साला बन के आवा रहा लंगड़ा यार। यार, अब का कइल जाए, चला आवा चली जाए भाई, नहीं तो ये क्या है? ओए, या। ए बे, गड़िया लाई के दौड़ पहले, दौड़। ये बे, गड़िया लाई के जा यार। अरे यार, तू काहे ना चाबी काहे लगाए रहा गाड़ी में? हम गाड़ी में नहीं लगा रहे हैं चाबी। यार, गड़िया लाई गो तू, तोहरे वजह से भा। हमरे वजह से का बा? अरे यार, तू लगाए हो तो चाबी काकर लगाए गया हा? तू आगे बैठे रहा हा। आगे बैठे रहे तो चाबी नहीं लगाए रहे। अरे यार, गड़िया लाई के आवा, चला ढूंढी जाए तो यार। चबिया हियाँ बहाया है। हाँ? का तू निकल लगी, चल दे, तू जो पैसो रखे दे, वो भी गायब हो गए, बताओ जी यार। अरे माही बता दी। अरे कबाड़ी भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कहा जी भैया, आवा आज अच्छी माल लाई, यही देख ले यार। हाँ। हाँ। अच्छा, हाँ, चलो देख। आवा देखा। देख ले। हाँ, ठीक तो है। एकदम फास्ट रात यार, कोनो दिक्कत नहीं है, मन नहीं एकदम यार, जान ले। अरे नहीं, पुरान से का मतलब है हमका? अरे यार, साहब, हाँ। कितने में लेबे? कितना देबे तो एते? एक यार, हम 15,000 रुपये तो ही। अरे यार, तू वहू वाले गाड़ी में कम दे रहा है भैया यार, ओमन घाटा लगवा दे रहा है हमारा, बताओ था 15,000। ओमन हमारा घाटा खुदे लग गया रहा, तुमका का बताई? हाँ ना, ऐसे हम 30,000 मांगे थे, 30,000 दे दे। 30,000 न देब भाई। अरे यार, सवारी भैया, सब यार सामान तोहरे के यहाँ लाई थे यार, तू बतावा था। अरे बात ठीक है, लेकिन नई हो या पुरान हो जाए का टाइम में हमारे। तो कितना देवे आए थे? एक तो है, अगर बात यह है, 20,000 दे दे। ना हमारे ना चाहे, ये तो फिक्स दाम 25,000 जान ले। समझा? 25,000 दे दे तो ले ला। जल्दी जा, नहीं केहू देखा तो है, महीना आई जाए। मुंशी बनिया इस तरह का काम नहीं करते। अगर 20,000 ले कोई गाड़ी तो हाथ तो ही चला, तू 22,000 दे जाए थे यार। मुंशी बनिया जो एक बार कह दे हैं, वो कह दे हैं। अगर समझ में आवे ठीक है, नहीं कि लेके जाएगा। चला ठीक है, लावा भाई। 20,000 ले 1,000 और बढ़ा दे, अच्छा ही जाएगा टेंशन यार। 20,000 ले हो तो ले। वो यार, गाड़ी में यार घाटा लगवा दे है यार, कम ले है, इतना नई गाड़ी रही वाली यार। हाँ, पूरा है ना? 20,000 एक बार गिन दीन तो गिन दीन। ठीक है, विश्वास है हमारे। बेटा तनी जल्दी एका हटवा जाना है। हाँ, एका भाई, एक सब इधर उधर हो गए। कहाँ पे ही? हाँ। दो तीन मोबाइल है, का लेबे का? हाँ, मोबाइल नहीं लेते, लेकिन यार, लेबे। लेकिन चलत ही है यार। सही बा यार, वही देते गाड़ियो है, वही मोबाइलियो बा। तो यार, मोबाइल हम ना लेब, हम फंस जाब। ठीक है, फिर मुंशी चलते हैं। हाँ, ठीक है। जल्दी बेटा, जल्दी लाओ, मैं लगा दे, हाँ। ठीक है, ठीक है। माई गड़िया लाई ले एक। हाँ। यार जानता है, ई वह गड़िया देखाती है बे, अपनी तोवा जानो। ये क्या है? चल, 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 देख के चल। हेलो, हाँ, मुंशी बनिया बोलते हैं, कबाड़ जौन खरीदत है। हाँ, नंबरो सेव करे यहाँ। अरे, तो हमका तो पहचानबे करबे तू। हाँ, कहा तो एक ठी सामान आया है, लेके हो चला आया। अरे, आए के बाद रेट ओट देखा जाए, तो समझ के लगा दे, परेशान ना हुआ। हाँ, ठीक है। का कहत हा? देखा भाई, 35,000 के लिए ही, 40,000 की बात ना करब। समझ में आए तो ठीक है, नहीं तो उतर देखा। चला ठीक है, गड़िया हम बहरवा खड़ी करे ही, अबे अंदरवा खड़ी कर दी। ठीक है। अपनी नियन ना गड़िया यार, लागत तो है अपनी। कहो। हाँ भैया। अबहिने खरीदे आई गया भाई तू? खरीदे वाले न, ई गड़िया हमरे या भैया, काहू लेके अब यहाँ खड़ी कर दिया है, समझा? तो हाँ, कौन गाड़ी है? भैया, ई गाड़ी हमरे या है, तुमका कुछ पता है? अच्छा, एक नंबर बतावा। ए लौंडे, नंबर बता। साले, ई घर वाला नंबरवा कहाँ बतावत हा? हम बतावत ही। हाँ। UP 72 AC 5084। सही में? हाँ, देख ले जा। 8405 है। अरे, उहे उल्टा। अरे यार। पहले सुन बे, अरे यार, ढेर दिन से हो गया, नंबर याद नहीं है यार, समझा? नंबर नहीं याद तो तोहार न गाड़ी नवा, निकल। अरे, उल्टे तो बताए, यही तनी के नंबर। अरे, उल्टा गाड़ी एक एक ठो तोहार गाड़ी ना, दूसरे हम खरीद के लाए ही। ये हमार गाड़ी है। यार, हमार गाड़ी इनसे पूछ ले यार। मुंशी बनिया हमार नाम है। अगर न करबे तो भाई 100 नंबर बुला देब और जाके तू जेल चला जाबे। चला ठीक है, हम जाते हैं, बाबू बुलाए के लावे अपने। जा बुला के, बाबू अरे सबको बुला के लेके आए, बताई तो निकल जा, नहीं तो ये गाड़ी अपनी ना हो। अरे चल भाग चल। यहाँ आवा है गाड़ी खरीदे। भाई देखा था गाड़ी खरीदे आवा है। अब हम लाया ही तो